हरामी है सारे हमरे मौजा के आदमी। बताओ, बुलेट लिहा फड़फड़ात है, लेकिन कॉलोनी कइती मरा जात है। बताओ, इतना इतना पैसा होए के बावजूद। अरे भैया, सुबेरे से एक जने आइके बगलिए खड़ा है। तब देखी तो कौनो मेर के करवाई तहार। ठीक है, ठीक। प्रधान जी नमस्कार। नमस्कार। आपके घरा गएन तो घरा रहबे नाहीं करो। तो प्रधान घरे कहाँ रहत है भैया, दुनिया काम रहत है। ई कहत रहेन, हाँ। जौन हमार कॉलोनी का आशा रहा, उ खत्म होइ जाई। नहीं, कब्जा फंसा है ना। कब्जा कई बाजी फंसा है, 10 बाजी होइ गए, हो गए, 11वा बाजी है, कब होई हमार? भाई, वहीं फंस गए रहा बलरामपुर में भैया, अब उ निकरि आई तो होइ जाई तहार। टेंशन ना लियो, अगर ये परधनिया में ना होई, हाँ। तो अगले परधनिया के बादे वाले में होइ जाई तहार। तो हमें लागत है हमार जब पीढ़ी बीत जाई ना, अगला पीढ़ी आई तब उ रही कॉलोनी में। वो तो सही है। सही है, बकचोदी ना करो प्रधान, सीधा सीधा बताई दो होई कि ना, ई हम पूछा है ने। अब होई तो जाई, अब कही तो है यार, अब जैसे थोड़ा तेज कइ दिया कमवा। तेज कइ देबो। ई का उनहू कॉलोनी खतिया है? हाँ, उनहू भैया कॉलोनी खतिया है, बुलेट लिहा खड़ा है, बताओ, यही मेर के दुनिया होइ गवा। अरे तो का भवा, जब फ्री मिलत है तो सभे दौरी फ्री का चीज आउर फ्री का ना है, जे पावे लायक है, जैसे तू पावे लायक हो, तू दलिद्दर हो, यह वजह से तुम्हें दवाई दे। प्रधान, तनी भर तमीज से बात करो। हाँ। तो ठीक है, आए वोट ना झांट दे देबे। अरे नाही बाबू, वोटवा तो तुम्हें दिए ही खाए, मने तू वोट ना देबो तो हार जाबो, वैसे तोहरे घरे 50 वोट है। हाँ। कितना पैदा किया हो तमाम कुल। तब वो का करइबो तब मिल पाई वोटवा तुम्हें। नहीं, नहीं, जाओ तू निश्चिंत रहो, अब तुम्हें ना आवे पड़ी। अब खुद हम फोन लगाए के या मिलब तुमसे। सुन लियो, जो अब की आयन, हाँ। तो अब की वोट तुम्हें कंफर्म है कि पैसा देबो चाहे जवन देबो, वोट तुम्हें तो नहीं मिली। नाही, पैसा तू बिकाता ही ना हो, तू तो सिर्फ दारू पर बिकात हो ना। चाहे जवन बिका यार, हमार पर्सनल चीज पर काहे जात हो, तुम्हें काम से मतलब है बस। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ। हरामी साहब। मौजक प्रधान अपने जनता के सेवा करे खातिर दिन रात लाग रहते, एक हमरे हियाँ खड़े। अरे जात रहेन तोहरे घरे भाई, तू हियाँ रस्तों में बरबरात जात हो। आए ना तोहरे गाँव में भैया प्रधान हियाँ। अच्छा, प्रधान के मारो गोली, ई बताओ तोरे हर होई हो? का करबो हर? खेत जोते के रहा यार, बैलवा खरीद लेना, काहे से ट्रैक्टरवा से बहुत नुकसान लागत बाटे। तो हम सोचे रहेन बैल से खेती करी। पहिला नंबर तुम्हें तो कौनो चीज मंगनी दिए लायक नाहीं है। अरे यार, हम तहर का बिगाड़ेन भाई, जो हम नाहीं दिए? जवन चीज ले जाबो, धइ लेबो, दोबारा लायक ओका देतेउ नाहीं है, जैसे जान परी बपंस के होइगे तुरंते ओका। अरे बाबू, एक चक्कर तोहरे खेत से हमरे बाबा सोने का नादा मांग के लेके रहे, जो दूसरे दिन लौटा दिनो, कहा तो ऐसा है बस। हम जानी थे, हम रहेन तब। तब नाहीं रहे तो ओका जाना करो ना। यका कुल बकचोदी ना सुनाओ, हम दे ना पइबे। अच्छा, ये बताओ, प्रधान के यहाँ काहे इतना भड़का लौटावत बाटे हो? बा यार, कॉलोनी की बात करी थे, जैसे जैसे कहा थे, काम फंसा है, हियाँ फंसा है, हुआँ फंसा है, हर बाजी। एक साल के पहले न कागज पत्र दिहा रहे हो, अबहीं तक हर कॉलोनी नहीं मिला। एक साल पहले ना, प्रधनिया जीते से पहले वादा करी ना, अबहीं उनका वादा वादे रह गया। असो प्रधानी बताओ तू, हमें नेता के, विधायक के, प्रधान के, बीडीसी के, इनके सबके वादा कब्बो पूरा भवा है? बगलिया वाले मौजो प्रधान का देख लियो, कितना विकास करी नी मौजा। यार, सभे एक मेर का थोड़ो होइ जाई। केउ केउ देखो से विकास करती चुनाव लड़त बाटे, केउ अमीर बने करती लड़त है, केउ राजनीति करे करती लड़त बाटे, तो तीन चार मेर के सब लड़त है, तो अपने मौजो के जे प्रधान है, ये बेईमानी करे करती लड़त बाटे, घपला करत है। सीधा सीधा कहो कि उनका चमचा हुई, उनका वाली करी थे, या का कहो, समझो? अरे, तहार दिमाग खराब है, चमचा उमचा हमें ना गिने, हम चाहे पर नाहीं मरी थे, ना प्रधान से कबो नमस्ते करन हुई रास्ता में। अच्छा, मैं कल्हिया देखे ना उनके बुलेटवा बैठा घूम रहे हो, दारू खत्ती हमें बतावत हो। अरे यार, अच्छा चलो ठीक, हम दारू करती घूम रही, एक बात हमार सुन लियो। हाँ। उ यही मेर के काम ना करी, हम तोका अकिल बताई थे। तब कौन में? ओका 100-200 ना आए, 10-20 हजार रुपया जब खर्चा पानी देबो तो कब्जा तहार लगाई दी, फट से पास हो जाई। अरे उनका हमार डील भई रहा, जैसे 1.5 लाख आवत है, हाँ। उम्मा मा से 1,20,000 हमें दे के ना, 30 अपना तौने नाहीं करौते। तब वो जब पास होई तब तो 30 रुपया पैसवा पहिलन दे दियो, पहिलन पकड़ाई देबो, फट से तहार काम हो जाई। और कौन भरोसा काम ना हो तो हम का करब, लौड़े मिल जाब। अरे यार, तो चार मने के सामने लिहो पैसवा ना, लेकिन चार मने के सामने लियोबो ना करी। घूस के सामने केहू थोड़ो लियत बाटे। बतिया तहार सही है। चलो ठीक है, देखो कागज पत्र जौन तहार फंसा है, प्रधान से जाए जाए कहा करो, ना तो चुनाव ये 3 साल और बचा है, ओकरे बाद में बदल जइहैं, हमें पता है जीतिहैं ना। अब से उनका कौनो लक्षण नहीं दिखात है कि वह जीत जइहैं कौनो उम्र से। अरे जौन आपन तलवा नहीं रहा, हाँ। पट्टा करवाई दी दूसरे के नाव। और कहीं ना कि उन्हें का ना हो, उन्हें देवाई देबे। सरकारी मावरा मछरी पालन करती ना, ओका पट्टा करवाए के खेत बनवाई दी, बताओ। चलो ठीक है, आवे दो प्रधानी फिर। जाओ भैया। अरे तो बाबू, जब अयोध्या ले जाबो फूके, तो थोड़े सौकेरे चलो तो चलबे, बाकी लेट कइ देबो तो हम ना जाए पेबे। नाही तब लौटे में रात ना होइ जाई। अरे ठंडी इतना होता, गांड फटी हती, एक तो वैसे हम ना जाए पेबे भैया। केकर गांड फाट गए हो? अरे ऊ मरि गए है ना, नात बात महिया। अच्छा, मतलब गड़िया फाट के ओकरे बाद मर गए? अरे गड़िया नाई फाट है प्रधान। मरि गए है, ले जइहैं अयोध्या फूके, तो कहत है आओ चली फुकावे। अब इतना ठंडी वैसे हुआ तो जाब हुआ ठंडी में ना जाए ना तो दुई लहाज जरी, एका जाने रहो। एक तो ऐसे सिकंडी घटाइए हो तू। अरे अब प्रधान मजाक उड़ाइबो। अच्छा ई बताओ, कोनो काम रहा? कौन? तोहरे कमवा रहा भाई। अब वह जो तू कॉलोनी वाला कहे नाई रहा, उ तहार पास होइ गए। पास होइ गई? कौन मेर, आज 5 साल से होते ही नहीं रहा। वही दिन गए, धमकियाए दो, हम डराए गए तो पास होइ गए भैया, तो हम कह जाई बताई दी। अच्छा। हाँ, अब उ तोहरे खाता मा पैसा आ जाई मुश्किल से 10 दिन मा, लेकिन उ जैसे सेक्रेटरी है और अधिकारी है तो ओमा थोड़ा घूस लागत है, वह आए रहे। अरे तो प्रधान 30,000 दिए के बात करें तो रहा। नहीं, 50 लागी। अरे तो 50 दे दे तो 1 लाख बची, ओमा हमार घर कौन मेर बनी? बना बनावा घरा तुहे मिली भाई, तुहे घर से मतलब है कि पैसों से मतलब? बना बनावा? हाँ। ऐसन नाई तो बाद में फंसी वसी ना। कुछू नाई भाई, हम जिम्मेदार हन, तब तू काहे टेंशन लेत हो? बतिया तो सही कहा थे। अरे बना बनावा मिल जाई, आपन जाओ रहे लागो। रहाए वाला दिक्कत ना, हम घर देखे ओखे ना, कवन मेर है, केस कहाँ, एका कुछ तो। कॉलोनिया बनत हो, वैसे रही, और कौन मेर, जैसे देख लियो, गाँव में तोहरे बना है, दो चार जन के जाओ देख लियो। अरे तो उनके सबके तो बढ़िया प्लास्टर वलस्तर हो गए, दो कोठरी बढ़िया बन गए। सब फिट फाट मिली, ओमा कोनो रियसा ना आए रही। कौने जगह ही है घर? अकिल कटवा में। अकिल कटवा, हमें लागत है जौन पुरनका परा रहा ना? नाही, पुरान उरान ना, नवा यार। तो 50 हम तुहें दे तो दी थे, लेकिन अगर कहूँ घरा ना मिले तो प्रधान ठीक ना है का, जान लियो। अरे यार, विश्वास करो ना तो भाई कैंसिल करवाई दी जाई हम बात। नहीं, कैंसिल ना कराओ, लाओ पैसा हम भेज दी। कह दो हिमा ऑनलाइन। होइ गए 50,000। अब तू निश्चिंत रहो ना, तुम्हें ऐसा घर देवाइब ना कि पूरे इलाका में वही मेर घर ना हो। तो प्रधान आखिर हो केकर? हमार न सोचबो तो केकर सोचबो? 50 वोट ना है हमरे घर में। तो वो है चीजिया, हम कहन कितना दौड़ दौड़ आवत हो, गांड रगड़त हो, तो ला पास कराई दी। ठीक है तब। ठीक है, निश्चिंत रहो ना, तुम्हें हम बताई, फोन करब। ठीक, ठीक। कहाँ रह गयो बिल्लू भाई? अरे हम तोहरे घरे लगा खड़ा हन भैया, आओ जल्दी आओ, देर ना लगाओ। अर्जेंट बुला लियो प्रधान। अब अर्जेंट ना बुलाई, एक तो हमें फोन आवत है, देखा तो। अरे हमहू जात रहन मिली पा गन्ना लइके। हम ही बुलाए रहन कि तहार घरा जौन है रेडी होइ गवा है, अब वो का बात से आओ रहाओ। कौन हुए? यह दे। ई घर हुए? अरे तभी का घर ना आए हुए भैया? ई मकरी के जाला घर, निहाय तिहाय घरा दिया थू तू प्रधान, हमें एहसान करत हो। अरे भैया, यक्का जानत हो कौन मेर बना है? एक एक इटवा हुआ ईरान से मंगाई के ना गढ़ा गए है मिस्त्री के हाथे, तब ई बना है, तैयार भय है। जे बनाए जरा जेकर हथवा कटवाए लिहन है भैया। ओका ना हिलाए, तोहरे गाड़ी में दम ना है, निकर जाई ईटा। तो प्रधान, एप्पा तो छतौ ना आए है। असल में छता ऐसे ना है, चक्कर हमला हो गया रहा ना मिसाइल के, तो यही पा गिर पड़ा रहा। कौने जिंदगी में हो गए रहा? देखो ध्यान से। ये अम्मा अरे सांप का वाप सांप है। वाप रहा थे अम्मा, तो का अपन देख लियो। वह वही गंवा पे एक जने रहा थे सपियरा, बलाई को का जितना सांप है सब निकरवाए लिहो। अरे प्रधान, सांप के बतिया छोड़ो, ये अम्मा कितना हग हग गंधवाए है, अम्मा के रही? अरे लड़के हुए यार, गांव के हग दे रहे, सफाई दियो, का करे खे, अब ये में रहा अपन आओ, ले एक ठो पल्ली तान लो, ऊपर से वो तिरपाल लगाई लो, का करे छत डलेबो महंगा पड़ जाई। अरे तो बरखवा के सैतिया में तो कौन मेर रहबे अम्मा हम? जैसे ठंडिया तो कट जाई कोनो में। तब तिरपलवा तान देबो तब पनिया कहाँ अंदर आ जाई यार? कुछ समझ में ना आया होता प्रधान, उल्टा सीधा खाली तू 50,000 मार मारो डुबाई दियो और कुछ कुछो ना, कुछो ना। अभी अधिकारी लोग तोहरे नाव कह दी ना, बगैर मत तू रहबो न करबो तो तोहरे नाव FIR दर्ज हो जाई, ओका हम ना देख पाइबे तब। चलो ठीक, हम कोनो मेर व्यवस्था करे ली थे। हाँ ठीक है, तो तू अपन देखो कोनो मेर का, हम जाई थे, हम अलग जाए। अरे बिल्लुआ, ई घर में का झांकत ही रे? ईटा उटा तो नाई चोरइबे? ईटा नाई चोरइबे हन प्रधान, यहाँ हमें कॉलोनी दिहनी देख लियो, लेटरिन घर हमें लागत है कॉलोनी का दे दिहनी हमें। ये का तू का प्रधान कॉलोनी दिहनी? हाँ। अरे तार दिमाग खराब है? काहे, का भा? तू एकदम बेअकिल हो का भाई? अरे यार, अब जौन दिहिन जौने में रहबे, अब का करी और? ई प्रधान के बाप का हो जमीन, ये जौन तोका दिहनी कॉलोनी, पर मुकदमा केस चलत बाटे भैया। ई तहार हुए? हमार ना हुए, ई दुई जन के झगड़ा में पड़ा बाटे। दुई भाई रहे, कत्ल करके मर गए, तब से उ जान लो मुकदमा पा चलत बाटे। तब्बे तो कही इतना खंडार अंडार पूछें तब ई कहाँ? दरवाजा रजवा कुल तू डारी न लड़त में, छतो त भराए को पा जान लो बम गिरा है, बम। तब्बे तो बतावत रहे कि एप्पा मिसाइल गिरा। आए कर रहे लागे हो ना, हाँ। तो पुलिस केस हो जाए, पेला जाबो घरा भर। तब अब का करी यार, तू ही कुछ बताओ। ये बताओ, प्रधानवा कुछ लिहिस ही तूसे? 50,000 रुपया लिहिस ही, सीधे 50,000। 50,000 रुपया लिहिस ही, ई तूका कॉलोनी दे दिहिस ही। तब वह छतौ ना है, कहत है पन्नी तान के रहो यही मा। जाओ भैया, हम दुनिया के मनई का देखे ना अकिलदार, लेकिन तोहरे घटी एकदम बेवकूफ हम कहूँ देखबे नहीं करा भाई। अब देखो। तू कैसे मान लिहो भाई कि ई कॉलोनी प्रधानवा हम्मा दिहिस? बता, कॉलोनी जो मिलत है, वो ईंटा गिरत है, मोरंग गिरत है, सरिया, सिरमिन, मिस्त्री आवत है, बनाए के तब जात है। अब ये से पहले हम कब्बो पाए तो रहन नाहीं, अब हमें का पता रहा कि कॉलोनी कौन अब तू अम्मा बताओ, पैसा लगेबो, फिर से छत डलेबो, प्लास्टर करवेबो, और फिर कब पेल जाओ, कोनो पता ना है, आए के खाली करवाई दी। बतिया तहार सही है, एक काम करो। हाँ। तू प्रधान के घरे जाओ और प्रधान से डायरेक्ट आपन 50,000 रुपया लियो, ना माने तो उनके खिलाफ आरटीआई दाखिल करवा दियो। बाबा जी हमें। अकेल हम ना जाबे, एक काम करो, हमरे सथवा तुहूँ चला चलो। देखो, इतना दबंग आदमी है, अब्बे कुछ कह डारे उल्टा सीधा हमरे साथ, का करी? मार डारे अब्बे तो। अरे, ऐसे कैसे मार डारी यार? नाही यार, हम अकेले ना जाबे, तू उनका चमचा हो ना, तू चला चल तू तई भर। तोहार दिमाग खराब है, हम चमचा होई तो उनके तरफ से बोली कि तोहरे तरफ से बोली हम? अरे, कब्बो कबार पटीदरियो वाली कह लिया करो। चलो ठीक है, सथवा हम चलित बाटे, लेकिन तू ज्यादा तीन पाँच तू ना करो, हम बतवाए लेबे प्रधान से। ठीक है। ठीक है, चलो। परेशान रहे हमरे रिश्तेदार, अब बन जाए इनके तरह कंप्लीट होइ गए है। नमस्कार प्रधान। नमस्कार। और हो घर वरा गयो देख्यो, ठीक ठाक करायो? घर दियो है, अब उल्टा सीधा ना सुनो तो ठीक है। का उल्टा सीधा भाई, तहार पास होइ गया, हम दवाएं तो हैं। हाँ, वो तो देबे के देखे ना। तब और का? खंडर हुए, खंडर। फालतू बात ना करो यार, ब्लड फालतू काहे ना बात करी? बताओ भैया, जो घर पर मुकदमा चल रहा होगा, तू कॉलोनी पास कराई देहो है। ना, मुकदमा वो बरसों पहले वो खत्म होई गवा। अच्छा, खत्म है क्या? हमें सिखात है, मैंने कहा 50,000। अरे चुप रहा यार, कौनो मेर के सिस्टम हम बनाए रहे। हम काहे चुप रहे? हमरे पटीदरवा का तुम मर्डर बो। बोले दियो प्रधान, काहे नहीं बोले? का बोले दियो? तुम्हें भाई, तू कॉलोनी तू घर 50,000 कत के लियो पहले का हमें बताओ। 50,000 वैसे लागत वागत हो, मकुल में वैसे कागज नहीं पत्तर लागत है, हम हो नियम कानून जानी था प्रधानी के, तू हमें ना बताओ। कवन तो नियम कानून जानत हो? नहीं, कॉलोनी में 1 लाख, 1.5 लाख रुपया पास होत है। हाँ। वो में की 1,20,000 रुपया ज्यादा ज्यादा लगावत है प्रधान लोग, 30,000 खाए जात है, मैं चूतिया बनावत हो। चूतिया उतिया बात ना है, भाग जाओ ना, मारत जुरते पे कनवा सुन हो जाई। तो एक काम कर रहे, इनके खिलाफ आरटीआई दाखिल कर, जो झूठे में फोटो आरटीआई के हमार झांट ना उखाड़ पाइबो, हम बहुत दबंग प्रधान। ऐसे ना होई। हाँ। जो तुझसे बातचीत हो तो कहूँ ना कहूँ कैमरा में रिकॉर्ड हुआ था। कहूँ कुछो ना हुआ था, कुछो ना हुआ था, जब समनवा वीडियो वायरल हुए फेसबुक पे। ये बताओ, कॉलोनी न जमानी हमरे पटीदार के रहा, रिश्तेदार हुए, तो इनके देखो बना है, इसे हुक दवाई दिहन, अब इनके बनत है, इन्हें बना बनावा चाहत रहा। नहीं तो हमें बना बनावा नहीं चाहिए, हमें तो तोहरे नौवा सुबह पास होइगा, अब उ ना बदल जाई बाबू। तो हम तू वही पास करा रहा, वही जगह पे है, तो का तुरवाई के नवा बनवाए के दिए चाह रहा ना? नहीं तो नवा कौन जरूरी है भाई, इतना पैसा खर्च करे फालतू सरकार के। हुमा पता नहीं कितना सबे पैम्पस हो कुल भाई वही तो है, रहा पर अब जिंदगी भर हम ना जानी तो का कुल हम 50,000 ना दे पाई। ठीक है, करब आरटीआई ना, तब ऐसे दौड़त दौड़त ना पिछले हाँ, बजिया कह दे, कह दे, कह दे सारे, कह दे। हाँ, और इलेक्शनवा आवे दियो। का बढ़ के नेता बना हो? काहे ना बनी हम नेता? हम बनब। हरामी साले नहीं कहे। बनब हम। अब तो का बैठा के ही लाके चली था थाने पे यहाँ रे। थाने वाले पे कुछ ना हमार कहीं पइहाँ। थाने वाले बिकाई जइहीं से 10 रुपया पइहाँ। बिकाई जइहीं? तब? अबही तू कानून ना जानते प्रधान। अच्छे अच्छे नेता विधायक बंद हो जाते हो, तू प्रधान होइके बड़े बड़े लंबा लंबा हाँकत बात। जवन हमार तू करवाए को जोन जाओ करवाए लियो, अपना हम तू कुल मिलाए के अगर 50,000 दे दियो का कॉलोनी ना 50,000 जहाँ जाए रहा, जहाँ गवा। कहाँ का गवा? ऑनलाइन भेजे रहन, पिए ले जाबो तुरंत। हमें किस्त जमा करे के रहे स्कॉर्पियो का है, हम जमा कर दिए। तो तू जनता से लेके किस्त जमा करबो? बिल्कुल लिए भाई, जब कम रहे तो जनता लेबे, इनके हम काम करवा देन, घर दे देन, बात खत्म। तो घर दिहो तो माना छत बाटे ना, दरवाजा है ना, खिड़की है ना, तो लगवाए लिए ना। तो लगवाए के जब इनका रहा तो 50,000 खर्च की ना और कर्जा को हम लेके खुदे ना बनवाए लेते भाई। तब वो तरह देवलिया बना बनावा। कावन देवाल? कोनो देवाल में ढकेल 4 इंची देवाल हो, एक लात मार दे तो ऐसे गिर जाए। देखो, गिरत है। गिरत है, गिरत है। मने वो गिरबे ना करी। ना जानी कब का मुद्दत से वो खड़ा बाटे, मेरे दादा परदादा। बकचोदी ना करो, इनके ईटा गिरे वाला है। अब यहीं से हट जाओ तोहरे सब, बे ट्रक आई नहीं तो वहीं से कचरवाई दियो। पीछे कॉलोनी जोन बनवा से कितना चैंपियन बनवा बाटे, ओका बेचारे के दई दिन ओका 50,000 लेबो कि ना? तो वो हमारे रिश्तेदार हुए, ये के हुए? हमरे ना होई ना, हमरे कुछ ना होई। जब कुछ ना हुआ, कुछ ना हुआ। ओटवा लिए के रहा थे तब आवत है भैया, भैया, बाबू, बाबू कह के। बिकाए जाबो भैया। अच्छा ठीक है, अब से देखी पकड़ाई बिकाए जाबो। ये समय सीसीपी बिकाने रहा तब की, तू दुई पा बिकाने रहा। का हो, तू तो कह रहे हम दारू बिकाते ही ना है। अरे यार, झूठे कहा था यार भाई। भुलाई गए हो? ठेकिया पे यहाँ बैठा रहे हो, जो ते मांग के पिए रहा, कह रहा तुम्हें कटवा दिया। हाँ, हाँ, ये चक्कर के कोनो बात नहीं, ये चक्कर फंस गए ना हम इनके झांसा में, तब से ना फंसी। ना तो फंसे हो ना, एक बाजी फंसे चाहे 10 बाजी, बात जब तू का कॉलोनी लिए रहा, तो एक चक्कर हमसे नाहीं मिले के चाही, ऑनलाइन करवाई दी तहार हम प्रधान को, कोनो दिक्कत ही ना हुआ। वही दिना जब मिले तोसे बताएन, तब कहे बाजी जाओ प्रधान के तेल लगाए, वो मैं पहले ऑनलाइन हुआ था, तब प्रधान के लेके कागज आए, वो मुहर लगा के दे, तब होता हम हो का अब तुम्हें देवाएन, अब वही में जाओ, शौक सिंगार से रहो और जाओ हल्ला करो कि हमरे घर बन गवा। तब तू जाओ रहो, वो भूतही जगह बाटे, ओमा सांप गोजर रहत है, पेल दिया घरा भर। भाई, तो ओझा बलाए के भूत भगाई दिए और सपियरा बलाए के सांप निकाल ना, एक काम करो ना, हम जस झुग्गी झोपड़ी में रह रहे हैं, वैसे रह लेबे, ओका रख लियो, अपन हम कब्रिस्तान बनवाई लियो। हाँ, तो जब भाग जा सारे, भाग। तो 50,000 दे दियो। हम जाए। 50,000? 50,000 कर दे। कुछ ना दिया, 50,000 और भाग जाओ ना, तुहूँ से यहाँ पे कनपटिया के ढाई दिया। 50,000 में की चाहे 30,000 हम दे दियो ना, हम बझाई देबे। 30 नाही, संझा के तुम्हें 1,000 रुपया दे दे, पी खाई लियो, ज्यादा बकचोदी न करो। ठीक है, तब कौनो दिक्कत ना है। पहले बताओ चाहे प्रधान घर के तो वही समनवा का करे? अरे हम तो कहते हो सारे के यहाँ उहम ना रहाई दो भाई, 1,000 में खाली दे दो बस। ठीक है, तब संझा ले लो आयो। ठीक है, बस कोनो दिक्कत ना है। जाओ, निश्चिंत रहा, बिल्कुल लेबो सार बोली हैं तो उनका उल्टे तमचियाइब हम। ठीक, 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 जाओ। अरे वो कहत रहेन भैया, तो इमर चले रहा थनवा पहिया। अरे नाही, वो प्रधान धोखाधड़ी हमरे साथे करीनी ना। अरे वह कॉलोनी की बात कही के और दई दिहनी पुरान खंडर घर, हमें कहते वहीं में रहो, नहीं मुकदमा कइ देब तोहरे ऊपर। तब और का धमकी उमकी दिए थे। ठीक, ठीक। अरे रखो तो बताई यार, कहाँ जात हो? जात रहेन थाना पर, और कहाँ? पहले हमार बात सुनो, थानी थान हम ना जाओ। ये का है? जौन प्रधान दई दिने वही में रहो, गुजर बसर करो, ओका सफवाई लियो, ठीक है, और फर्श लगवाई लियो। नाही, हम अपने नातो बात से बातचीत करे ने सबसे, कहीं नहीं वो पुरान दिहनी नवा मिलत है, आरटीआई दाखिल करबो, आन्हर जी है पियल के। कुछु ना हो प्रधान, मने ये उल्टा आरटीआई दाखिल करबो, 10-20 हजार तोहरो लागी, हर बार दौड़ दौड़ हरदम तहसील पर जाए के परी भाग भाग के, तो कहाँ मरबो तू? जवन बताई नी नात बात लोग वही करब, तू काहे इतना धाम में आ? हम आयन बाटे यही लेके परेशान ना हो तू। ना या मही तक तो तू कहत रहे हो कि टेंशन ना लियो, हम कराई देबे, नवा मिलत है। अब तू अचानक बदल कैसे जैसे हम सोचन विचारे तो हम गए जब घर उ दई देसी तो घर साफ सुथरा करवाई लो, हिम रहो, कौन जरूरी है झगड़ा बवाल करे की यहाँ? हमहू के लागत है तू दुई कुल्ला पर बिक गयो है। हम नाई बिकाने न भाई, तहार मन कहा तो जाओ तू कह दियो, लेकिन हमार कहे मतलब है कि ना करो। ना तो तू हम्मे न रोको, हमरे मन में आई जवन हम करबे, समझो? अरे भैया, अब तू यार फंसबे हो उल्टे, अब जौन 30-40 हजार रुपया जमा किया, वो चला जी, फायदा का पइबो? लौंडे मिल जावे तो उसे ऐसे का मतलब है? 50,000 खाई लिहिन, 1 लाख बचा है, चाहे 1 लखवा लाग जाए, लेकिन उन्हें उछिंद कह देब, उनका प्रधानी उनके गाड़ी में खोज देबे। तब जाओ भैया, जौन मन कहा जवन करो, हमसे का मतलब है? हम तो हमें जौन फर्ज रहा, जौन हमारे समझावा रहे तू का। फर्ज रहा, हमें बताओ तो पाई गए होई 10-20 हजार तू हूँ। निहाय चूतिया मने है यार, जब इनका नीक बात समझाओ तब यार कहते हम यही नहीं करब, वो नहीं करब। करो भैया, जौन कहा जौन करो।